देख लिहू नानी, केतना बढ़िया से हमार बड़की पतोहिया रंगोली बनाए बाटे। तोरे सबके गुने ढगे महिया आग लागी बाटे। एतना बढ़िया से बड़की पतोहिया हमार घर दुआर आपन सजाए रहत है, चमकाए रहत है। जा तोरे सब जनी आपन घर दुआर अच्छे से साफ सफाई कइके चमकाए लियो। नाहीं जे देखे जे कहे ई कि बड़की पतोहिया कैसे आपन बढ़िया से घर दुआर सजाए बाय और छोटकी पतोहियन के गुने ढंगे आग लागी रहत है। का हुए बूढ़ा, जब देखा तब तू बोली टी बोली बोले रहत हूँ। तुहें खाली वह बड़किन पतोहिया देखात है, छोटकी पतोहिया बैली बौदी बाय का? ई रंगोली हुए? के कहत है ई रंगोली हुए? एसे बढ़िया तो सुंदर मुंदर हम बनाए लीथे रंगोली। जब एसे सुंदर बनाए लेथू रंगोली, तो काहे नहीं अपने घर जाके रंगोली बनाई लेतू? अक्को साल हम तोरे दुआरे रंगोली नाहीं देखेन कि अक्को साल बनाए हो। का करो, देखी के तुम्हें जलन होई गए। छोटकी रे, जैसे अपने दुआरे रंगोली बनाए हन, वैसे तोहरे दुआरे हम रंगोली बनाए देबे, और वैसे मझिलको के दुआरे बनाए देबे। गए रहन मार्केट हम, ढेर के खरीद के लेके आए ही रंगोली। तीनों जनी के दुआरी पहियर एक्कै मेर का सेम सेम रंगोली बनाए देब। जौने जे देखे ते कहई कि देखो ई तीनों देवरानी जेठानी हिल मिल के रहत हैं। का तू बनाई देबू हमरे दुआरे रंगोली? हमरे का नाई आवत रंगोली बनावे? अरे जैसे हमरे टेढ़ी मेढ़ी आवत है, वैसे हम अपने दुआरे बनाए लियो रंगोली। हमें केहू का एहसान नहीं चाही। ए रहे दे तू छोटका, हमें कौनो नाव एहसान नाई करे के है। ए हमें तो अच्छा लागत है रंगोली बनावे का, तुहे हम केन अपने दोनों देवरनियों के दुआरे पहियर बनाई देबे। रहे दे मोटकी, तोहे केहू दुआरे नाई जाके रंगोली बनावे कहिया। जब देखो तब हमार मोटकी अपने दोनों देवरइयन के हिल मिल के घर जोड़े के रिश्ता राखत है। आ ये घुघुट्टा भतार काटो ही, जब देखो तब इनके नाकिन पहिया गुस्सा रहत है। का आई हो तू हमरे खिया? जा हियाँ से, जा अपने घरे। वैसे नहीं आए रहन हम, हम जात रहन दियाली खरीदे तो हम कहन लाओ चली जाई बड़की जीजी कहिया बलाई लेई, न लाई में दिवलिया तो चले ले आवे, कोहरा खिया जात रहन। और हमें कौनो शौक नहीं लागे तोहरे दुआरे आवे कहिया। जब येहू अलगे बिलगे, हमहू अलगे बिलगे, तो कौनो शौक नहीं हमें केहू के दुआरे आवे जाए कहिया। छोटका हो, कलिया गए रहन हम मार्केट, सर सामान लिए, तो हम यही नाता दियलियो ले लिहन है, करुक तेल ले लिहन, तिल के तेल ले लिहन रहा, रंगोलियो ले लिहन, जौन जौन सर सामान हमरे घटा खना रहा, सब सामान लेके चली आए है। अब हमें कुछो नहीं लाउक बा, जा ते ले आओ छोटकी दिवलिया। नहीं तो रहे दे छोटकी, ना जा कोहरा खिया लावे, हम लाए है सही करे, तो वही में से तहू ले ले। नहीं, नहीं बड़की जीजी, हमें केहू का नाव एहसान नहीं चाही। भगवान हमरा गोड़ हाथ देहे है। जाई थी ले आई थे कोहरा खिया से दियाली ले आई थे, राई तेल ले आई थे, तिल के तेल ले आई थे, बाती ले आई थे। नहीं घुघुट्टा हो, तुहे कौनो जरूरी नहीं बा नाव एहसान लिए खाती। जब तीनों देवरान जेठान अलगे बिलगे है, तीनों जनी चूल्हा अलगे अलगे है, तो तीनों जनी अपन त्योहार अलगे अलगे मनाओ। कौनो जरूरी बा कि केहू का नाव एहसान लियो? हम तो सोचे रहन कि दिवाली हुआ साल भर पर आए बाटे, तीनों देवरान जेठान इकट्ठे होली दिवाली सब जनी मनाई लिए त्योहार, बढ़िया बढ़िया पर पकवान मंगाई लिए, गोला पटाखा ले आई, सब दिवाली छुरछुरिया अच्छे से जलावे, घर परिवार सब पूरा इकट्ठा रहे। ये घुघुट्टा भतार काटो नहीं के, इनके न कोने पहियर गुस्सा बा, न केथू लायक न केथू लायक। वह कहावत है सुअरी गुह न लीपे लायक न पोते लायक, खाली न कोने पहियर इनके गुस्सा बा, भन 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 करत ही। तो जाओ अपने घरे घुघुट्टा हो। अरे यह एक ठो हमरे मोटकी पतोह बा, वही वजह से कहा दुइ ठो रोटी पाई जाइत है, नहीं तोहरे सबके भरोसा होइत भतार काटो, तब तक कहिए ना मरि गए होइत हम। 15 साल होई गए हमरे मोटकी पतोहिया कहीं आई, लेकिन का मजाल हुए कि बिना हमें चाय नाश्ता खवाए कहियो खाए पी लेहे हुए। ये घुघुट्टा भतार काटो ही, 4-5 साल भई नहीं आए, लेकिन ये कहियो न पूछी कि लियो बूढ़ा चाय पी लियो। पहले खाए पी के चिक्कन हो जाई है, तब फिर बूढ़ा पूछिए, जाई कह दी बूढ़ा खाए लिए। जानो, ई मेर बाटी। चाहे दुख होई, चाहे बेराम होई, का मजाल है कि दोनों जनी हमें कहियो पूछ लेहे हुए कि बूढ़ा का तहर पिरात बा, का नहीं पिरात बा, लाओ गोड़ दबाई दी, लाओ हाथ पिराई दी, नहीं कुछ खाए पी लियो, कौनो चीज नहीं। बस यह भगवान से मनई है कि बूढ़ा दिखी है, टुपुक जाती, बस अच्छे से कुल राजी लासा पाई जाई, गहना जेवर जौन धरे रही। यह हमारी एक मोटकी पतोह बा, तेल लइके बेचारी गोड़ हाथ हमार मीजे, जब तक हम खा पियब नहीं तब तक खाए पिए नहीं। ई हमार सेवा बर्दाश्त करत है, बगैर धन के करत है, एकरे कौनो चीज के लालच नहीं बा। और ये भतार काटो लोग हई, पसेरिये ढमलियावत ही कि कब बूढ़ा मरे, हाथ गोड़ हमार पसरे। बैठे बैठे वही भनभनाओ बूढ़ा, हाथ गोड़े नहीं तोहर गला दबाइब हम। आज अपने मलकिन के यहाँ ऐसे गिफ्ट देबे ना कि हमार मलकिन देख के खुश हो जाई है। काहे से हमरे मलकिन के ई बहुत दिन से सपना था यह गिफ्ट का, लेकिन हम पूरा नहीं कर पाएन। आज अपने मलकिन के हम गिफ्ट पूरा कर दिहन। काहे से ई कि अपने मलकिनों के यहाँ गिफ्ट दिए के चाही। काहे से घर के लक्ष्मी औरतें तो हुआ थी, यही घर द्वार साफ सफाई अच्छे से सब देखभाल करे थी, घर द्वार चिमकावत थी, तो यही लिए अपने मेहरारू के यहाँ हम गिफ्ट लेके आए हैं। ला अपने मटकी के यहाँ गाना गाई के खूब मस्त सुनाई और गिफ्ट दी, अपने मटकी के यहाँ सरप्राइज दी हम। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, आई है दिवाली, सुनो जी घर वाली, मैंने गूगल से गिफ्ट है मंगाया। हो लगे सजना मेरा, हो लगे सजना मेरा, आज पगलाया है। आई है दिवाली, सुनो जी घर वाली, आई है दिवाली, सुनो जी घर वाली, हो लगे सजना मेरा, आज पगलाया है। मटका, ये मटका, अरे पिछवा देखो ई। का हुआ चिंकी के बप्पा? मटका, तोरे खातिर एक ठो गिफ्ट लेके आए हैं। हम कहेन साल भर के दिवाली है, त्योहार आए है, तो लाओ अपने मेहरारू के यहाँ गिफ्ट दे दी। काहे से 15 साल होइ गए हमरे मेहरारू के शादी भे, कौनो गिफ्ट आज तक दे नाई पायन। कहेन देखो ई, हर दिवाली में या हर त्योहार में हमार मेहरारू कितना अच्छे से घर दुआर सजावत है, साफ सफाई से अच्छे से राखत है, हमार हर फर्ज बहू होए के उ निभावत है, तो हमहू कहिया तो एक फर्ज निभावे के चाही पति होए का। तो जौन तहार सपना रहा मटका, वह सपना आज तहार हम 15 साल में हियाँ पूरा किहन। अरे बढ़िया किहो बेटवा, जौन हमरे मटकी पतोहिया खातिर गिफ्ट ले आयो। ऐसा कवन सपना रहा भगवान कि जेठ लइके आए हैं हमरे, हमहू तो देखी दादा। का वैसा गिफ्ट ले आए हो चिंकी बप्पा? हमहू तो देखी। इतना दिन पर लेके आए हो, ज्यादा महंगा वहंगा तो नाई लेके आए हो। हमें कोनो गिफ्ट उपट नाई चाही, हम यह चाहित है कि हमार पूरा परिवार हंसी खुशी से रहे, करे खाए, सुख शांति अच्छे से बना रहे। ऐसे बढ़ के हमरे लिए कोनो गिफ्ट नाई है। ऐसे कैसे नाई चाही मटका तुहे गिफ्ट? ऐसे मौका बार बार थोड़ो आवत है। इतना बड़ा त्योहार रोज रोज थोड़ो आए, साल में एक बार आए। और हमार बेटवा इतना खुशी से अपने मन से तहार मन पसंद के गिफ्ट लेके आए हैं, तो कैसे ना लेबू? लेक परे तोहका मटका। दे बेटवा, दे हमरे पतोहिया कहिया गिफ्ट। लियो मटका, अपने हाथे लियो, खोलो, एका देखो, कितना बढ़िया हम गिफ्ट लेके आए ही तोहरे खातिर। ऐसन कवन तोहफा भगवान? का है अम्मा? अरे पतोहिया, खोल के तो देख, और हमहू कहिया देखाओ का है अम्मा। अरे दादा रे दादा, एतरा महंगा गिफ्ट लेके आयो हम्मे खरती, हार और एकर काने के सेट, एतरा महंग हम्मे लावे खरती तुहे कौनो जरूरत नाई रहा। पतोहिया, हमहू तो देखाओ, पतोहिया बढ़िया तो लागत है। कैसे लाग गिफ्ट हमार मलकिन? अच्छा लाग हमें, बहुत बहुत बढ़िया लाग, लेकिन इतना महंगा गिफ्ट लावे बिना कौन जरूरी रहा तुहे? कितने का लायो ई हरवा? हमें तो लागत है कि पूरा महीना का पैसा खर्चा कइ देहो यही महिया। ई सब तू ना जोड़ो मोटका, ई अलग पैसा से हम लेके आयन है। ई हर महीना महिया थोरे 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 हम साल भर से बचाए बचाए धरत रहन, और पहले में से सोचे रहन कि अब की दिवाली महिया अपने मोटकी कहिया हमें गिफ्ट दिए का है। तो साल भर होइगा और पैसा हमरे पास होइगा, तो पोस्ट ऑफिस से निकाल के लेके आयन है, तो वही का तुहे ई गिफ्ट हम दिहन खरीद के। ई हमरे सैलरी का नाई होई, थोरे थोरे जौन बचाए रहन वो महा महकर होई। मोटका हो, तोरे सब चीज रहा, ये हार नाई रहा और हारे के सेट नाई रहा। अभी हमार बेटवा तुहे खरती ले आए, अब बढ़िया तीन तल्ला के झुमकी, हार, सेट कुल बढ़िया पहिर के कुली जगह नेवता हकारी करे जाओ या का मोटका? अरे बाप रे बाप, बूढ़ा तीन तल्ला के झुमकी दिही बनवाई के, अंगूठी, और बड़े जने हार लेके आए, हार एक सेट लेके आए, और एक जने हमरे है, वो एक ठो नगीना वाली आज तक हमें अंगूठी नाई दिहिन दहिजरा पूत नहीं के, नगीना वाला। देखो ले हाल, कम से कम ई 3-4 लाख का जेवर महतारी पूत मिलके यह मोटका कहिया दिहिन। अरे दादा रे दादा। मोटका हो, लई जाओ बक्सा महिया, अच्छे से ताला लगाई के धई दियो, और पूजा पाठ के जून पहियर इहे अच्छे से पहिरू, तैयार होई जाऊ। अच्छा ठीक है अम्मा, जब आप सबके इहे मन है तो संझा के पहिर लिए पूजा के टाइम पर। अरे दादा रे दादा, हमरे जेठानी कहिया दिवाली महिया एतरा महंगा तोहफा मिला, हमरे तो दादा अन्ने नाई पचे देखी के सुनी के। जाइत है यही लागे, अब्बे अपने कलुआ बप्पा से कहित है, यही लागे जाओ हमरे खरती तीन तल्ला के झुमकी, हार, सेट और कुल लइके आओ। मने यह घर का हम सबसे छोट पतुआ होई और हमरे लगे कुछु नहीं है। जाइत है यही लागे उनसे कहित है कि जाओ हमें खरती पूरा सेट लइके आओ, और जब तक पूरा सेट हमरे खरती लइके अइबो नहीं, तब तक न घर के कोनो साफ सफाई हुए, न दिया जले, न चूल्हा बरे, न खाब, न केहू का खाए दियब। मने देखो ले हाल है, नहीं तो यह घर में हमार कौनो कदरे नहीं है। मने देखो ले हाल, केतरा महंगा गिफ्ट लइके आए हमरे जेठे मोटकी भतार काटी खरती। चलो एक काम करी तो यही हरवा के फोटो खींच ली, तब लई जाई देखाई अपने कलुआ बप्पा का। यही मेर एकदम सेम टू सेम हम्मा चाही तो चाही। अवजिया लाओ कम कइ ली, नहीं तो पता चल जाए कि फोटो खींचत बा फोटो। ले जाए तो यह फोटो देखाई, कह देब यही मेर एकदम लेके आओ। ये मोटका भतार काटो से कोनो कम थोड़ो हई हम। अम्मा हो, चली जल्दी जल्दी कुल खाना वाना बढ़िया बढ़िया बनाई के धई देई, फिर एकरे बाद में यह पूजा पाठ के सर सामान जुहाई लेई, फिर अच्छे से तर तैयार होई के यह हार पहिर के आज हम पूजा करब। अच्छा ठीक है मोटका, एका धई दियो और जाई के पूजा पाठ के कुल सर सामान जुहाई लियो, फिर बढ़िया बढ़िया गोझिया बनाए डारो, रसगुल्ला बनाए डारो और बरा बनाए डारो, दही बरा, कुल बढ़िया बढ़िया पकवान बनाए डारो। बनवाई के फिर अच्छे से तैयार होई के फिर पूजा पाठ करा जाए। का करी बहिनी, तीन पतोह हमरे यह घर मा बाटी, दुई ठू बाटी तो हमरे केथू लायक नाई है। यह बड़की पतोहिया हमार बाय, यह घर दुआर सिरजे सम्हारे, यह नात बात, यह दुनिया समाज, यह कुल सब देखत है। और दुई जनी बाटी, बस खाली खाए और लड़े, बस तीन पाँच यहर वहर करें, दूसरे के चूल्हा देखत ही, झाँकत ही, लेकिन आपन चूल्हा कभो नहीं बारे के कोशिश करती। अब का करबू अम्मा, भइवन के हमरे तो दोनों के तो कौनो गलतिया नाई बाटे। अब उन्हन दोनों मिली नकटीन बाटी, हरदम लड़त झगड़त ही, तब का करा जाए अब? बप्पा, दिवाली काहे मनावा जात है? बेटा, दिवाली एकरे खातिर मनावा जात है, रामचंद्र के यहाँ 14 वर्ष का वनवास भय रहा। अब आज के दिने ई रामचंद्र ई अयोध्या लौट के आए रहे, तो पूरे अयोध्या में यहाँ दिवाली मनाई गए। अपन यही लिए पूरे गांव मा, पूरे जवार मा, पूरी दुनिया में यहाँ दिवाली मनाई गए। घर घर एक कोना कोना दिवाली उजाला रहा बेटा, यही लिए दिवाली मनाई गए। लंका में यहाँ एक बहुत पापी रावण रहा, वही के विनाश कई के ही राम अयोध्या जोने दिन लौट के आए, वही दिन से दिवाली मनाई जाए लाग बेटा। अच्छा, अच्छा बप्पा, यही खातिर दिवाली मनाई जात है। बेटा, घर अच्छे से साफ सफाई कई के सजावा जात है और शाम के टाइम दिया जलावा जात है, लक्ष्मी गणेश जी के पूजा करा जात है, तुलसी के पूजा करा जात है बेटा, यही कहिया दिवाली कहा जात है। हाँ, इहे कुल अकिल बताया हमरे बेटवा कहिया। और कौनो अकिल बुद्धि तो तोहरे आवत नाई कि और कौनो अकिल बुद्धि तोहरे आवे, टोला मोहल्ला कहिया देखो, हमरे लड़का कहिया सिखाओ, अपन सिखाओ तू। और काव करा जात है रे दिवाली में हिया? अरे, घर दुआर अच्छे से सफाई के दिवाली जलावा जात है, गोला पटाखा दगावा जात है, मर मिठाई खावा पिया जात है, एक दूसरे के मुंह मीठा करा जात है। और काव करा जात है दिवाली में हिया? इहे सब करत है दिवाली में हिया। मने इहे करा जात है, और कुछ नहीं करा जात? अरे, दिवाली में हिया गिपट उपट दिया जात है। हाँ, हाँ, मर मिठाई लइके अपन दूसरे कहिया खवावा जात है, दिया जात है, और दइके हैप्पी दिवाली बोला जात है। तो हाँ, बताओ, केका दिए लिए एक बार अपन ले आई, जेका जेका कहो, तेका तेका दे ले दी। खाली इहे दीन जात है? मने और काव दिया जात है? दिवाली में हिया मरे मीठा तो दई जात है, का सोना चानी खवाई के मुंह मीठा कराई जात है? बहुत अकिल है तोहरे, बस तुम्हें यह पता है और कुछ नहीं पता है। हाँ मम्मी, दिवाली में ही अच्छा अच्छा खाना बनत है, गुझिया बनत है, गुलगुला बने, पूड़ी बने, खीर बने, रसगुल्ला बने, और कुल लड़के गोला पटाखा दगावत है, छुरछुरिया छुरछुरावत है, यह कुल करत है मम्मी। तू चुप रहा बेटा, तोहरे बप्पा से बात करीत है। हाँ बेटा, हम बताइत है इन्हें कौन कौन गिफ्ट दिया जात है। तू ओत्ते चलो, पीछे चलो तो। लियो ई फोटो देखो ध्यान से, का हुई? हाँ, ई तो हार हुआ, हारे का सेट हुए काने महकर। पहले ई बताओ कहाँ मिलत है ई? कहाँ मिलत है? ई सोनार खिया मिलत है, और कहाँ मिलत है? मने तोहरे इतना अकिल नाई है? हमरे अकिल बहुत है, तोहरे अकिल नाई है। तुहे हम बतावे आयन है, तोहरे अकिल में हियाँ गोबर घुसा है। ई जौन सिट है ना, ई सिट बड़े जने लाए है, बड़की जिज्जी खरती। तो का भा भैया लइके आए है? बड़की भौजी वो 15 साल से घरे हई, घर दुआर सिरजे संभारे हई, और भैया कमात है तो ले आए तो का भा? जब बड़े जने अच्छा कमाए सकत हैं, तो तू काहे नहीं अच्छा कमाते हो? तू अच्छे से कमाओ, जाओ हमरो खातिर है हार लइके आओ। जब बड़े जने लाके दे सकत है बड़की जिज्जी का, तो तू काहे नहीं हमें दे सकते हो? जाओ यही लागे हमरो खातिर लइके आओ। ए बप्पा, जब बड़की अम्मा के यहाँ हार मिला, झुमकी मिला, कुल बढ़िया बढ़िया सेट मिला, तो जाओ हमरे अम्मा खातिर लइके आओ, हाँ? बड़के भैया के अच्छे से कमाई धमाई बा, बड़के भैया ले आवत हैं, और हमरे पास उतना कमाई धमाई नाई बा, हम कहाँ से लेके आई? 4 महीना दिल्ली रहित है, 4 महीना घरे रहित है, जौन कमा के पैसा कौड़ी लेके आइत है, तो खाए पी के दहाए देत हूँ। और बड़के भैया है, बड़के भौजी है, इसी जैसे मारे रहथिन, और भैया के धंधो बढ़िया चलत है, पानी पूरी के अच्छे से कमाई लियत हैं, और हमार उतना नाई चलत, उतना नाई हमरे पास कमागी है, तो हम कहाँ से लेके आई? मने भैया चाट पानी पूरी बेचिन, तो तू काहे नहीं खोल्यो? तुहे क्यों मिनहा करे रहा कि तुहे क्यों पकड़े रहा? हमें शर्म लागत है चाट बेचे में, पानी पूरी बेचे कहिया, यही मारे हम ना ई कुल दुकान खोलेन। ओहो, इनके शर्म लागत है, बड़े जने के नहीं शर्म लागत? सबका कमाई धमाई अलग अलग रहत है, भैया का कमाई धमाई अलग है, हम देश परदेश कमाइत है, तो कमाई के वहीं से नहीं लाइत? तो सुनि लियो कान खोलि के, ई कुल हम कुछ नहीं चाहित। जब तक हमार पूरा सेट नहीं आई जाए, तब तक यह घर मा न घर दुआर सजे, न रंगोली बने, न पूड़ी पकवान बने, न दिया जले, और न खाब, न केहू का खाए दी। अब चुपाई मार के बैठी थई, एका कान खोल के सुन लियो। ज्यादा हमार दिमाग ना खराब करो, केहू के पटीदारी नहीं करे के चाही। जितना अपने घर मा हुए उतने भर खावा पिया जात है, दूसरे के देख के, आन के लीलार देख के अपन कपार नहीं फोरा जात। अरे अच्छा चलो ठीक है, कौनो बात ही नाहीं है। अब की जाए दे हमार डिल्ली कमाए, अब की डिल्ली जाब कमाए, पहली सैलरी तोहे लगाए देब एक महीना के, जौन तहार मन कहे तौन तौन जाए के पूरा सेट ले लिहो। और जा घर मा पूड़ी पकवान बनाओ, अच्छे से घर के तर तैयारी कर। दुइ ठो लड़के घर मा है, दूसरे घरे पूड़ी पकौड़ी बनत बा, देख देख लड़के ललचात है, महकत है। तीज त्योहार के दिने करकच करो, घर के लक्ष्मी हो, यस नाई करे के चाही। तो ठीक है, सुनी लियो कान खोली के, जब तक हमार पूरा सेट गिफ्ट नाई आई जाए हार के, तब तक ना हम खुद चूल्हा बारब और ना केहू कहिया बारे दियब, ना खाब, ना केहू का खाए दियब, और ना यह घर मा एक गोला पटाखा आई, ना दगावे दियब, और ना लड़कियन का केहू घरे जाए दियब। लड़कियां उपास करिहें और हमहू उपास करब, और कितो जाई के हमें खती गिफ्ट पूरा सेट यही लागे लइके आओ।